तमाम जिला, लखनऊ, मुजफ्फरनगर, अयोध्या, उरई, अब कतना जिला बताई दी, सब भैया न्यूज में निकरत है कि ये बरसत हैं और एकदम बरसत हैं, बहि चलत हैं। और इनका काम है कि रोज रोज ये तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख कि अब्बे बरसे बदरी कइ दे हैं। ऐसे सब किसान भाई लइके जात हैं अपन इंजन और हुआँ छोड़ दियत है खेते मा कि अरे तो बदरी होइगा हो, अब कहाँ एका यार बाँधी, अब्बे बरसे, चला आवत है घरे। धान झुरान जात है, लग से बरसा नाहीं चाहते। और ये गोंडा जिला मा थोरइ बरसत है, थोरइ एकदम ऐसे छुल्ल से बरसे। बस निकरा पेपर मा भैया कि अब अतना मीटर बरसात हुई गोंडा जिला मा। और वही मा तरबगंज विधानसभा हियाँ कोनो बरसते नहीं, सब झुरान जात है धान वान भैया। बहुत परेशानी है कि मतलब कि कोटा के गल्ला चाउर जौन मोदी जी 5 किलो दियत हैं, वका कटौती कइ के कोटेदार 4 किलो दियत हैं। उ सब यह धान सींचे मा भैया सब लाग जे। हे भाई, हे इंद्र देव बरसे, हे इंद्र भगवान, ऐसा बरसो ना, ई सब गाँव खाइ ले हैं, एकदम उछिंद ना कइ दियो।